ओहो, अरे भाई, अरे हम उड़सो पड़ा है का? ए दादा वल्लाह, ए दादा हे, ए दादा हे, दादा उठा। अरे का बा रे? अरे दादा, या देखत है खांची झटक के ला है। अब हे दादा, तू बोरिया मा और टूका मा जात रहे छोले घास ना, हमें मारा खसिया उठा लान। अरे ससुर, केकर चोरा ला है? अरे दादा, मगरुआ का है, ओकरे दो तीन ठी रहा है, हम कहन लाओ हिमा से झटक ली एक ठी। अरे ससुर, तू भकदम हया बहलिन, बतावत नहीं है, चोरी चमारी करत है, ई ना कि कहूँ जाए काम धाम करी। अरे दादा, कहाँ जाई काम करे? तू गया है, एकदम बर्बाद होइ गया है। एक काम करा तू, ना चोरी चमारी करबा, हमहू फंसाए देबा। तू चला जा अपने ससुरारी। ससुरारी? हाँ। ऊ का करे? अरे ऊ का करे का? जाके अपने मेहरारू ले आवा, और जब मेहरारू ले आवा, तबे तोही सुधारे। अरे दादा, हम पढ़े लिखे हइये नाही, कैसे जाई हम हुआँ? अरे पढ़े लिखे ना है, ऊ तो बात सही बा, शादी होइ गई पहले से। हाँ। अब तो पढ़ी लिखी हइये बा। ऊ तो हइये बा, हम तो ना हई। अरे ऊ आए तो तबे तुम्हें सुधारे, ना तो तू यार तुम्हारे इसे गुम्बा टारबा। तब दादा का करी बतावा? तू चला जा ससुरारी। हाँ। हाँ, जाके ससुरारी अपन औरत ले आवा। हाँ। हाँ। अरे वहाँ कैसे जाब हम, का कहब वहाँ? वहाँ? हाँ। दुइये बात त कहा के बा यार। दुइये बात? हाँ। अंग्रेजी तो हमें जनबे करत ना आवत। अब दादा, वो अंग्रेजी पढ़े बा, हमें क ख ग घ ना आवत। हाँ, बात तो सही कहत है, लेकिन तनका एक दिमाग बताइ दिए थे। हाँ दादा, बतावा। अब वह तू जौन बा ना, दुइये शब्द में पार होइ जाबा। दुइये शब्द में? हाँ। ऊ कैसे हो? अरे, जैसे जब कौनो बात पहले कही है, अच्छा। तो का कहा, "यस, यस।" अच्छा, जब हाँ। कौनो बात कही है, कह दे, "यस, यस।" हाँ, और जो दोबारा कौनो बात करी है, हाँ। तो कह दिया, "नो, नो, नो।" अच्छा, दोबारा जब बात करी है, तो "नो, नो, नो।" हाँ, बस यही महा दुइये बात में यस, नो, यस, नो, एकदम जान ला, सुबेरे तक तुम विदाई होइ जाए। अरे, ये इतने मा? हाँ, हाँ। तब दादा, इतने में तो हम झोर दिए। अच्छा काम किया। हाँ दादा। जा तू कपड़ा लत्ता पहिर लिया, अच्छा। नवा। अच्छा। हाँ, और दाढ़ी वाढ़ी बढ़िया बनवा लिया। ठीक बा दादा। और झोला वाला ले लिया। ठीक बा। कायदे से जाया। ठीक बा, ना। तो बड़ा घर बा वो। बड़ा हाँ, और सब पढ़े लिखा है। अच्छा, सब पढ़ा लिखा है। पढ़े लिखा है, यही मारत कहा थे तुमसे। ठीक बा दादा, जैसा कहबो वैसे हम करब। नहीं, जा अभी तक रह लाओ भाई। ठीक बा दादा, खचिया धर दी दादा। खांची ले जा, धरा बाहर, और जेकर हो का बला के दे दिया, तो गंदा काम करत है। अरे दादा, बहुत बढ़िया खांची रही, दमदार खांची रही, लौट्या कांखत लौट्या अगर बरत्या। हमरे कहे है, बढ़िया नवा नवा कपड़ा पहिर, तैयार हो जा, और जा लिया के लेके आवा, यही तैयार हो जाई खूब बढ़िया। जल्दी जा। निकर दे दादा। अरे? का हो दादा? अरे यार, कजरा वजरा तो बहुत गजब के लगाए है। हाँ दादा, शीशा ना रहा, हम लगा लिए वैसे। बढ़िया बा? हाँ, हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बा। हाँ दादा। अब लागे काम, कुछ हमार शान रखे खान, बेटवा हमार हुए। अच्छा। हाँ, क्या रवा? अब का हुआ है? अरे, कुछ भनाए बा। हाँ। अब साइकिल से जाया। अच्छा, साइकिल से जाए? हाँ। हाँ, साइकिल बा। अब जाए के हुआ ना, जवन बताए ही, हाँ। वैसे काम किया। अच्छा। हम पार हो जाबा। ठीक, ठीक। हाँ, शुरू और पढ़े लिखे तो ना बा, देखा का हुआ थे। तो काम करा। हाँ दादा। तू जा और लावा, हम तोहार भभूत झाड़ दी। अच्छा। तोरे टोना ना लागे। हाँ। हाँ। बढ़िया काम बा तब तो। बाहर मुँह करा। अच्छा। नूरा। अब टोना ना लागे तोरे। अरे दादा, यैसे झार जा टोना। अरे, वो पीछे से मार दे, ये आगे के वारन कह पाए। दादा, गड़िया फाट गया हमार। जा, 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 जा। साइकिल ले ली दादा? हाँ, साइकिल ले ले, जा। दादा, चप्पलवा पहिर ली। अरे ससुरवा, नहीं पगला है, बाकी ये सामान भुलाने रहे, सारी समय यही बिताए थे, रात हो जाए का पहुँचे में। दादा, गोझिया ले लिए, वहीं कहता है। अरे गोझिया ले ले, चाहे गुलगुला ले ले, कुछ ले जाया। अच्छा दादा। आशीर्वाद दे दादा, जात है हम, हाँ? अरे आशीर्वाद दे ही, जा भैया जा, जब टोना झाड़ दिहन कुछ होए ना अब तुम्हें। बस बस, बहुत बढ़िया झाड़ा, गाड़ अभी तक ले बब्बात बा हमार। गाँव तो आए गएन, लेकिन दादा हमरे काव बताए रहे हैं। हाँ, यस और नो, यस और नो, दुइये शब्द में कहिन, सारा काम निपट जाए। वाह रे दादा, आज हम निपटाए दियब दुइये शब्द मा। पहुँच तो गई गाँव मा। मोरी गली हो रामा, मोरी गली, अनवैया पिया आइ गए मोरी गली, अनवैया पिया आइ गए मोरी गली। मोरी गली हो रामा, मोरी गली, अनवैया पिया आइ गए मोरी गली। जानो हमार मेहररुआ हुए का? एकर गोड़ वोड़ धइली, जौने जाने संस्कारी है। अरे बन देवी, अरे तो बन देवी हुए। अरे दादा रे, अरे तो बन देवी हुए। अरे, अरे बन देवी, ये कहाँ आज फंस गया ना? अम्मा भूत, अम्मा भूत, अरे कहाँ भइलो है? बहरा भूत आवा, ओकर खूब बड़ी बड़ी आँख बा और खून पिए बा। हाँ? मुँह पूरा खून लाल बा अम्मा। अच्छा चल चल। ए, खून ना, तोर मुँह पिए। ये भूत, ये भूत, अम्मा। अरे भैया तो अम्मा पाए लागी। अरे बहिनी, गवैये हुआ? हाँ, तोहार दमाद। ये तो ना रहे बहिनी गवैया। चीन्हा, तू ही चीन्हा, देखा उठा तो। अरे माँ, हमरे डर लगे बा, हम ना चीन्ह पाए। सुन लो। अरे भैया। अम्मा, हाँ? जब से हमार बियाह भय ना, हाँ, तब से निखार चढ़त बा। अब अम्मा, ये पे ना जायो। हाँ। ई लाली लगाई और काजल लगाई, जौनो टोना ना लागे। अब ये क्या हुआ? बन देवी यस। अरे, यह तो हमार बिटियवा हुआ है। हाँ? ई मेहररुआ हुआ हमार? हाँ। तब का डरात हो? हाँ? जब हमार मेहररुआ थोड़े लगी आवा। हम ना तोरे लगे। का भाई? भूत है। भूत ना भाई, लाली लाग बा। घरा चलबो, ऐसे डराबू तू। ये तो हो हल्ला मचावा हो। बाबू नमस्ते। हाँ, खुश रह। ये नहीं दामाद हुआ कि केहू दूसर तो ना हुआ है, हम तो ना चीन्ह पावत है। नहीं, लागत तो वही है। अरे हम गोरहर हो गए। अच्छा। जब से बियाह भा हमार। अच्छा, अच्छा। हाँ। और बतावा बाबू, बाबू तोहरे ठीक है? Yes, yes, yes. अच्छा, अच्छा। तो ई बतावा, वो पठइन है कि ना पठइन? No, no. तू तो हरामजादा कहत रहू हो कि पढ़ा लिखा है ये ना है, हमार दमदा कितना पढ़ा लिखा बा है। अरे राम, कहो, बताई। ई बतावा कि जब तोहरे बाबू तुहे ना भेजे, तो का तू अपने मन से चला है? Yes, yes. अरे बहल्ले तो ना इनकरा बा कि जब बाबू ना है पठे इनके, तो ये कैसे अपने चला आए? तो ये बतावा। हाँ बाबू। साइकिल से आया है, पैदल आया है? No, no. ए, नो, नो। तो बड़ा अंग्रेजी झारत बा हो, जब गरहन तो ई तो जौन बा गुल्ली डंडा खेलत रहा। और अभी पढ़ लिख के का बहुत अंग्रेजी झारत है हो। अच्छा, ई बतावा। हाँ बाबू। चला बैठत बताई। चला। बैठा का हो, यहीं खड़े खड़े पूछी। चला। हाँ, आवा बाबू, आवा। बैठा महाराज, आवा बैठा। हाँ, बैठा। चला बैठा। बैठा, बैठा। तो ई बतावा। हाँ बाबू। रास्तों में पानी वानी पी के आ है? Yes, yes. अच्छा, तब एकर मतलब, पानी वानी लाई? No, no. पानी न पिए हैं। पानी तो न पिए हैं दामाद राम। हाँ, अच्छा, ई बतावा। हाँ बाबू। रहिया में खाए वाए तो आइन होबा? Yes, yes. हाँ, हाँ। ई बतावा, खाना वाना निकरवाई? No, no. पूरी अंग्रेजी में बोलत है, एक तो समझ करिए। ई बता, ये तो कहत रहे अनपढ़ गंवार है, ये तो अंग्रेजी कैसे बूके लागी? का बताई, तनकी और देखा। तनकी और देखी? अरे हरामजादो, कहत रही पढ़े लिखे ना आए। अब बतावा इनका, ये झूठ बोलत रही। अब कितना हमार दामाद पढ़े लिखे बा, बताओ, यस। सब इंग्लिश में बात करते हैं। तो यस जानत होई तब तक कब के विदा कर दे होते। तो। लेकिन वाह भाई वाह। हाँ। हे भगवान, के इनका चढ़ाए बजाए के भेज दिहिस? अरे, ये सब ऊपर से देख पगलाई गए है। अरे, तिनकी अंदरवल झकत पता लागे, अंदरवा खलियत हम ही जानत हई। जैसे इंग्लिश झारत है ना, वो भगवाने जनी है। ओहो गौहिया। हाँ बाबू। अरे, अब उतनी दूर से आवत है, थका वका होबा, सोबा अब? Yes, yes. तो बिछाई दी? No, no. तू जाने निखराहरे सोवत है हाँ, का? भूख लागत बा, ये निखराहरे सोवत है। रहा जब फिर बिछाई जब नो नो करते हैं। हाँ, तो अपन वैसे सोवे। अच्छा, ये बतावा, मच्छर उच्छरदानी लगावत है कि ना? Yes, yes. तो मच्छरदनिया लगाई दी तोहरे? No, no. तो मच्छरदनिया न लगवाई। तब वैसे सोवाए दे आप। हाँ, एक काम करा, हाँ बाबू। एक तो बोल गया, सोवत है। हाँ। हैं? फिर सवेरे बातचीत होए हमार तो। Yes, yes. तो विदा करा के ले जाबा? नो, नो। अरे भले ही हमका विदा कई के ना लई जाए, हम एकरे बन बिलरो के साथे जाबन करबे। कानी के एका यस और नो सिखाए दिहे बा, उहे यस नो बोलत बा। आ हमार अम्मा बाबू वही के ऊपर लट्टू होई गए हैं। अबहीं ओकरे अंदर का हाल ना जनते, अंदर क हलियत हम ही जानित हैं। हम इनके बन बिलरो के साथे जाब ना, चाहे कुछ भी हो जाए बस। हाँ, लागत तो बा। हाँ, हमरन में कमी न बाटे, हमरन में कमी न बाटे। अरे, इनकी अंदरो से जान लेता बन बिलरो ना, तब पता लागत केतना कमी बा हमरे अंदरवा। एक नंबर का बा। हाँ, लड़का एक नंबर का बा। अरे, जैसे एक नंबर का बा ना, बस भगवाने जानत हैं। हे बच्ची, हाँ। हमरे दू जने जात हई, तू गवहिया के सोवाए वाए दिहू तो आई हुआ है। ठीक बाटे। सुन का करबे करी, चल, चला। चल। सोवाए वाए दिहू। हमारे इतना बढ़िया दामाद बा। ए, बैठ, बैठ। बन बिलरू, हुआ सबेर, तू यहाँ से कल्ले में निकल लिहा कर, जान लिहा। जौन जोकर बन के आया है ना, हम तोरे साथे जाब ना तोहरे घरे। चुप। हमें अपन किस्मत ना बेकार करे के बा। अरे हम बन बिलार थोड़ो होई। हाँ। हाँ, हमरे दादा कहिन हीरो लागत है यार, तू बन बिलार कहा तू हमें? हीरो ना, तू सुपर हीरो लागत है, एकदम जोकर लागत है, जोकर। हमसे दूर रहा तू, पहली बात। हमसे दूर रहा। अरे, हम तुका शकल ना देखे। कजरवा दिया। अरे राम, तुका देखे डर लागत बाटे। एक काम किया, हो सबेर कल्ले में निकल लिहा। आ हमें लई जाए अगर कहिए तो कह दिया, "नहीं, हमें लई ना जाए बा", ठीक बा? लई जाब। लई जाबा, तुका मार मार ना तार सेखे निकाल ले, जान लिहा। लेके जाब हम तुका सब। हम ना लई जाब, हम जाबे न करे तोरे साथे, हम ना जाब। चुप मार के वलर जा, और ना तबे पिटबो करबे तुका। वलर जा, हो सबेर कल्ले में निकल लिहा, खाना पानी न लख्या। ई व्यवस्था? हाँ। दादा हमरे काव सिखाए दीन कि जौन बाटे यस नो, ना तो पानी मिला, ना तो दाना मिला, ना तो खाना मिला, ना मच्छरदानी मिला, ना बिस्तरा मिला। अब काव करी? इसे गिनती गिनी का? अरे दादा, का जवान जवान मसा काटे शुरू कर दीन। अरे दादा, दादा। अरे सारे खा लेबा का? ओहो, जमन भूख लाग बा, आँती कलकलात बा हमार बहुत तेज से। अब देखातो ना, ना खाए बा, सोए गए होइए। का बताई यार, तो जौने मुसीबत फंस गयन। दादा काल कौन हमें चीज सिखा दीन, यस नो, यस नो। अरे भाई रे भाई, ओहो, अरे भाई, अरे हमें उड़सो पड़ा है का? अरे दादा, यस नो के चक्कर में त हमार जिंदगी आज लई लेबा। अरे तो खा जा, अरे अथवा अथवा हो। अरे राम रे राम, अरे उड़सही खटिया दे दे। सोए गए सबका। अरे तो निकल ले हैं। अरे उठ के बैठी का करी। अरे दादा दादा, तो गड़िया उड़िया निकल लिए थे हमार। अरे माई रे, बहुत मसा है हमार, का हल्ला है कुल। मसा हुए कि का हुए? उड़ुस हुए कुल भरा है। ओहो। अरे दादा रे दादा, ये तो हम सवेरा तक निपुर जाब। हम मेहरारू न सेहरारू। एक तो बिलार या सही, हम ना लई जाब। चलते ही दादा कोई खोपड़ी पे चुरब हम। रुका बनाए, नाहीं तो निकुल ले हम्मे। वहू हम्मे सिखाए पठे है, यस और नो। अरे दादा रे दादा, हम जनते ना रहन। देखी उनके नींद ऊद लागत बा कि नाय, नाय रतिया भवे मच्छर नोच डरी है। अरे, ई तो यहाँ पे हइये ना है गवैया। कहाँ गए देखी तो। अरे ए गवैया ए, अरे का भला उठ जाओ भैया, क्या बात है, हे? अरे छोड़ ले भैया। अरे मेहररुआ अपन ले जाबा। अरे सुन ले। अरे, ई यस नो, यस नो, ई यस नो, यस नो के चक्कर में ये ससुर न खाए, न जौन बा मच्छरदानी लगावे दे, न बिछावे दे। अरे, यस और नो, यस और नो, यह इनके दुई शब्द बा। अरे बपई, हम कहाँ अपने बिटिया के ले जाए, कौने सारे के साथे भिड़ाए दिहन दादा। हे भगवान।